अच्छा, सब बात छोड़ा, ई बतावा कि हमें काव काव लागत? हेमन नई साड़ी लागत है। हाँ। और लिपस्टिक नई लागत है। हाँ। और मतलब सब नया सिंगार के सामान लागत है, चप्पलो लागत है। अरे बस करा ना, थोड़ी देर में कहबू ना कि नया मनसेधुओ लागत है। अरे राम रे। हमरा बीबी रसगुल्ला, हमरा साली है जलेबी, हम तो हैं बेहाल भैया, दोनों हैं अलबेली। कहो जोखू, बहुत गाना वाना गावत है यार, कैसे? यार भैया, उहै निहादिन होइ गया है कि हम जान ला दुई नाव पे पैर रख के चलत ही अबहीं। देखे, अगर तनिको नाव डगमगान तो पैंट फाटी जे। कैसे यार, बहुत झंझट में होइ जाब तब तो फिर यार। काहे? अरे जान ला, एक तरफ रसगुल्ला है, एक तरफ जलेबी है। अब जाई तो कौनी तरफ जाई हम? तू कतो न जाबे, यहीं रहबे। कैसे बहुत लकड़ी उकड़ी आ जाए गया है काटे? भैया, आजकल के मेहरारू जौन यहाँ वो कुछ भी करवाए सकत ही। कैसे? कैसे का? सिलेंडर यार भराइ के दइ दा, 15 दिन नाहीं चलत सा। तब तो बियाह में हुआ खिचड़ी खाए बैठे रहे, सिलेंडर बरे रिसियान रहा है। अब यार, इतना थोड़ी हमका पता रहन कि आगे चल के मुसीबत बन जाए। हाँ, तो काटा फिर मुसीबत बन जाए। अब यार, गैस इतना महंगा आई गया है, काटे के पड़बई करे, जेबी में पैसे नाहीं बा। काटा फिर, का करबे? कटवाई ला यार। अरे यार, हमरे पास काम रहत है, इतना फालतू ना रही हम। अबहीं तो फालतू है यार। ऐसन जात रहे, हमके होई ली यार। यार, लेकिन आज हमरे रातिन से एक बात कसकत गया है। का बाटे? ई बतावा, जब यार चूहादानी में चूहा रह सकत हैं, हाँ। और साबुनदानी में साबुन रहत है, हाँ। तो यार मच्छरदानी में आदमी कैसे रहत है? आजकल का आदमी समझ ले मच्छर है। हाँ, इहो सही कहत है यार। ना, वैसे अपने खियाँ एक वैज्ञानिक खोज करता है, दुई बात का है। एक जौन भाई बताया है का? हाँ। और ये हमरे ही ना समझ में आत, जब आदमी नहात है ना यार, नहाए के बाद तौली के उपयोग तब करत हैं। हाँ। तो तौली गंदा काहे होत है यार? हाँ, इहो सही है यार। ये दो चीज खोज होत है, पता लागे जल्दिए में। सही कहत है यार, नहाए के बाद तो तौली साफ रहे के चाही। उहे तो, पता ना कैसे गंदा होत। चलते हैं फिर। चला भा, काट ली। रतिया तो रतिया पहाड़ दिन लागल, का कही हमर करेजा डार डार के, दिलवा ले गइला राजा बोतल में भरी के। अरे राम रे, ले आए का 4 दिन चलाऊ अब। ऐसे बने माचिस ले आए होते हैं। काहे का? उ एक तिलिये बार बार करे, एक नीचे रख दी, तो करही अपने आप गरम होइ जात। अब वह बोली बोलू तू, पैसा होत त ले ना आए होइत। तोरे ऐसन पैसा ना रहता है, हमका अपना भरत मिला देखावे लिए आए गया ना, दशहरा देखावे लिए आए गया। हाँ, तो का करी? करवा चौथ आई के बा, और का करबे? तो एहमा का होई? करवा चौथ के सामान वामान खरीदे के बा, और का अब होए? अब भैया, पैसवो ना आए ना हमरे लगे तो। तोरे ऐसन कमाई में आग लाग रहत है। आग नहीं लागी है, ठीक से बोला। ठीक से का बोली? हमका सामान खरीदे लिए चलो, बस हम कुछ ना जानी थी। भी ने कहा था मेला में जाए दे, हुआं सामान नीक नीक मिला तो लाई लेब। अरे नीक नीक सामान लाई लेबे, रुक, रुक। या, सब खा ले बोकड़िए भाई। वो पेट भर जाए। तो का करे, बोकड़िए जियाए ले या 25 ठी। का करी? का करी? बोकड़ी ना जियाई तो हमारा खर्चा कहाँ से चले? तू कब कमाए धमाए जात है? नाहीं, कमात नाहीं जाइत हम। हियाँ बैठा रहित ना। और का, बैठा रहबे करत है, तबे तो हमका कदो ना लियाए जाते हैं। हमका लियाए चला बाजार, हमका सामान खरीदे के बा, बस हम कुछ ना जानी तो। कतौ ना लियाए जाब। अब के हम कम से कम 400-500 रुपये के धोती लेब, इहो जान ले हा। बस 500 का है? 400-500 के धोती लेब, 400-500 मेकअप सामान होइ गया, 1000-1200 रुपये खर्चा कर दे, इहे इतना बहुत बा। इतना तो जान ला, हम मिनटो न लागे ना खर्चा करब। ये बाटे का? ना खर्चा करब, काउ कहत ही? तो आए मूड एक आध दिन ना सही कइ देब, इहो जान ले जौन खराब रहत हमेशा। हाँ, सही कइ दे, ज्यादा सही बात यार, डॉक्टर के पास न जाए, कोई पैसा मा बच जाए। तब तेरी मनई की जहाँ देखन के पैसे बतावे कोशिश हरदम करत रहत है ने। सब बात छोड़ा, ई बतावा कि हमें काव काव लागत? हेमन नई साड़ी लागत है। हाँ। और लिपस्टिक नई लागत है। हाँ। और मतलब सब नया सिंगार के सामान लागत है, चप्पलो लागत है। अरे बस करा ना, थोड़ी देर में कहबू ना कि नया मनसेधुओ लागत। का दिमाग खराब बा का? दिमाग ना खराब बा, इस तरह कह देतू तो भाई हमका का होत हमार बतावा। का होता है? अच्छा सब बात छोड़ा, ई बतावा, ई नया संडिलिया केथा बिना लागत? करवा चौथ के भियान पे तोका पीटे बिना लागत। का दिमाग खराब बा? हमार दिमाग नहीं खराब बा, तोहार खराब बा, चुप पे रहू। जा लेके आओ पैसा, हमका सामान खरीदे, बस उठा जा। जब जाते हो। और सत्यम भाई, का हाल है? ठीक है। कैसे यार हियाँ खड़ा है? काहे तोहका बताई, देखत ना आया है? अच्छा, इनका दोनों के चरावत है। हाँ। यार, तोसी तनिक काम रहन यार। कामे बिना यादे करत है हमका सब, बताओ का है? तनिक यार पैसा चाहत रहन। पैसा? हाँ यार। कितना चाहिए तोका? अरे यार, मान चला, दे देबा, 1000 रुपया दे देबा, होइए। ना बा। अरे यार, दे दे भाई। अरे यार, ना बा, बतावा त, इन्हें कमाए ना सकते? अरे यार, तू कमाए के धै सकत है। चल, बकवास न कर, समझे? बकवास नहीं, दे यार। ले, जौन आए दे देत ही, लेकिन हमका दे दे टाइम पे, जाने? ठीक है भैया, पैसा दे में बहुत तेज है हम। ठीक है, एक, ले, 650 है ना? अरे यार, 600 है भाई। एक, दो, तीन। अच्छा, 50,000 रह गई बा यार। ले। हाँ, अब 650 भाई। हाँ, तो एक काम कर, टाइम पे दे दे, नहीं ना, 700 पूरा लेबे। अरे, टाइम पे का घड़ी में पिछाड़ के फिर आगे पीछे करबे, का टाइम पे मांगत है? नहीं, मतलब, हमका लेट ज्यादा ना करे, हमका चाही। ठीक है यार, यही टाइम पे देब, जाते अपने घरे के घड़ीवा ना, यही पे रोक देब, से ले निकाल ले। हाँ, ठीक है, जा। चला, लइके आए ही पैसा। जीव भी आ गया है। चला, हम तैयार हो ही। चला। इन दोपहर में लिया चला और करिया होइ जाई हम। होइ जाबू तो नहीं जा तू, तू तो दुकान यहाँ सामान लेबी ना। एक ही साइकिल ना ले सकते हैं? अपने पापा के कह दे तू दई दे होतेन। खरीद ले, काम वो तोरे जांगर ना बा, कमाई के खरीद ना सकते का? अब तो, हाँ। कहाँ भौजी के लिए एक पैदल ही जाता है? अब नहीं पूछा भाई कहाँ जवासी बाटी। कहाँ जाती है भौजी? करवा चौथ के सामान खरीदे भैया, कबो कतो लिया ना जाते ना, हमके चला वहीं खरीद दे हमका। करवा चौथ मतलब भूखी रहत हू ना? हाँ, भूखी रहित है, नहीं बिना। हमरे बिना का रहत हू? तो केकरे बिना रहित का, दूसरे के बिना रहित का, तोरे बिना रहित है? ए, ई बहाने पाई जात होइहैं यार, दुनिया भर के सर सामान। अब पता ना भाई, तू दूर नहीं जाना, कहाँ जाता सामानो खरीदे? अब चलत ही अगवा यार, दुकानियन पे कौनो लई लेबे यार। अच्छे। ए, तो यार पैदल जाता है। तो का वह है हमरे भाई? ये कोनो अच्छी दुकान होए बताओ, चली। दुकान तो हबे यार, सब ठीक है दुकान। अच्छी दुकान पर जाइए, जेबी में पैसा बा एक्को। रहा, चुप रहा। तो जब पैसे ना तो का करवा चौथ फिर हम? आहा यार, पैसा है। अच्छे। होए 2-4 रुपये का तो। फालतू ना बोला, नहीं जाके लाई ले, ठीक है? अब ये दूसरे के सामने, भैया के सामने बेइज्जती ना करावा अपन, ठीक बा? चला, चला, चुप मार के। नवई जाब, ज्यादा गुस्सा लगोबू तो। जब कहा दी चला। लिया इनका मार के लिया जा भौजी। पगलाई गए हैं यार, हमका लागत है। तू पगला ना, हम गला तो ना पगला नहीं है। ए, रुका, रुका।